जब से पैसा पाए बाटे, इतना इहे जान लिया बेउड़ाए गा है कि का बताए, वह आवत है। क्या पैसा हो? वह देखत हो, अरे क्या इहे जौन कमा उमा केरा जौन सब आवा करत है, उहे कुल पैसा, वह देखत हो, वह वैसे देखा। हाँ, पिए तो है बहिनी। बिना पैसा मिले भावा, बन गयन राजा भैया। ऐसे मिले सरकारी योजना कै लभवा, तो हमहू रही राजा भैया। का हो गोलू माई? हाँ, काहे का आज बड़ा वो है? आय? कैसे बड़ा खुश लागत है भैया? अरे, पैसा मिला। के पैसा? वह गनवा सोचत सोचत आइत रहन है। चार दिन पैसा का मिले भावा, बन गयन हमहू राजा भैया। जानियो, 2000, 2000। तब तुका भवानी कटऊ इहे जान लिया बड़ा। 2000। 2000, तब ती डबल होई के अउते है। ए, गोलुआ माई, आधी शीशी वही डिग्गिया में लइके आई, पीबी? ओए जा कटऊ, हमका पूछत है, आधी शीशी लइके आए भगवती का, तू और कहियो पियाए रे, आई जा कटऊ। अरे पिए, गोलू माई, टेंशन ना है, जब तक है जीव, तब तक पीव, और ना रहे जीव, तो के कहे पीव। लेकिन जब पिए। मरिन जाबे तो फिर कौन मतलब रही जाए? देखत है, देखा। तब बहिनी कहा थे तो तू पिया और का बताई हम? पियो, तू पियो गोलू माई। दोनों जने पियो। थोड़े पियो। थोड़े पियो। ऐसे यह जान लिया कि अब ऐसे गावा करिए, ऐसे पी लेइहैं तब सारी रतिया ना सोवे देते हैं। अरे गोलू माई, पिए के ताई तो ना बोला करो, ठीक बा? पिए के ताई बोला ना करो हमका। अच्छा। हाँ, ये बात जान लियो, जब तक भाई जीव, तब तक पीत हन। न रहबे तो के पिए बताओ? क्यों पिए आई? क्यों पिए आई भौजी? नहीं भैया। तो भौजी, गोलू माई, दारू 14 रतन मा से एक रतन हुए, एका तू मान लियो। ठीक बा? एक रतन ये हुए 14 रतन मा से, एका पिए के ताई मिनहा न करा करो। अच्छा। हाँ, और हम दारू पीबे तो पीबे, पियब, पियब, पियब हम। गोलू माई, भौजी, पियब, पियब, पियब हम, रोज पियब दारू, और चाहे छूट जाए ई हमार मेहरारू। जाने हो? ऐसे, ऐसे करत है। तो छोड़ के चली जाए, चाहे तो का। पीबे। अरे अब का कहबे करी बहिनी, हम जानता नहीं रहन है। नहीं तो हम कुछ न कही, आज जाना था इनका यही है। हमें सरकार पैसा देवा है। चाहे हम खेते में लग जाए खाद छोड़ी, और चाहे दारू पी के मस्त रही। पिया भगवती कटऊ, आज के बाद हम बोलबे करम, जा, हाँ, पिया, जा। जा बिंदास जा, जब तक है शरीर में नशा तब तक कोई गम नहीं, कौनो गम नहीं ना भौजी। जाए दियो, का वो चली गई, 72 ठौरे आई है हमरे लगी, गोड़े में बाजत चलत मेहरारू हमरी। ये आई दारू बाजत चलत है कि तू मेहरारू बाजत चलत है? दारू मेहरारू। भगवती कटऊ, का कहत है भौजी से? का भौजी से कहत है? 72 ठी आई है। हाँ, नहीं तो तोरे मुंह पर के ओती कुकुरियो ना मुंह पे। अरे ठीक बा, जा। जा तू जा। तू चली जा, जौन साग सब्जी भरे लइके आइत रहन पैसा, वके चिखना होई जे, जा। जा। जा, खा मुर्गा, मारब आराम से ही बैठब सिनवा तान के। ठीक बा? हाँ। पिएंगे नहीं तो जिएंगे कैसे? एकदम ये कटऊ, अब ये जान लिया, देखा ना, पर अब तक हम सुनते रहन सब, केहू ऐसी कहा, केहू ऐसी करा, आज अपने आँखी देख लिया। देख लियो ना। हाँ, अब जात है, ये देखाए ना पड़े। भाग। अगर देखाए परबा, तो तोहार भाग जा। जान लिया, तोहार मुंह भाग, नजर ना आए। हाँ, हम जात हैं। जा दे। अरे भैया, बुलाए लिया एक ना। जा दे, वो फिर आए। वो फिर आए हमरे लगे भाग के। कैसे आए तोरे लगे इतना गुस्सा जात में? आए, वो आए भाग के आए, फिर हमरे लगे भाग के आए, जानी? हाँ, आओ, आओ, ये जान लिया कि तोहार मुंह एकदम, ये जान लिया, कुचवा दिया, तब आओ। बिंदास जाओ। घबरा ना तू। बिंदास जाओ। जौने हुकुम पड़ा है ना, अब उहे होई, अब तक ना चाहत रहे। जाओ, जाओ। जा, जा, का जानी कहाँ वो गोलुआ बहरियान बाटे। जा। या है, यहाँ आओ रे, चल भैया। कहाँ रहिस हो? देखत है, वाह, वाह, पी के आए बाबा, देख तो ले जा, और लेके जा, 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 भाग। देखत है, पी के आए बा बाप तू। भाग। कितना पिए है ना? चल, तहूँ चल। भाग। चौकाटू नहीं के। भाग। चल भैया तू। जा, भाग यहाँ, भाग। जा। ऊपर आना नहीं तो भैया जल्दी। भाग यहाँ, भाग। चल भैया। भैया, तू तो और देखाए ना पड़ियो।